तबियत वो तहर यही एकदम पिरात है, इहे जान लिया हाथ गोड़ कमर अमर कुछ चलहिन का नाय मन कहत। वहीं दुई ठे मेहरारू वहीं चली है जान लिया कि बैठी उन्हीं के लगे। तो का जानी गठिया बाई वाई पकड़ लियत बा गोड़े हाथे मा, कुछ समझन मा नाय आवत बा। और वो दीदी, हाँ? ठीक है वो? हाँ, ठीक है। वो का हुआ? कैसे होइ गई तू हो? तबियत खराब रहत बा, आन एगो वो हम कान चली देखे आई किंची है। छोड़ा हमार तलवा तो। अरे दैया, आओ ठीक है वो? ठीक है वो? ठीक का है, वैसे चली थी जैसे। का भवा बा? अरे गोड़वा पिरात, करिहनिया पिरात। उहे हाल हमारा बा। दवाई बहुत करावत है। आराम ना होत, ओतना आराम हो जेतरी देर खाया सा रहा। उहे हाल हमारा बाटा, इहे जान ले कि एकदम हम दवाई के पीछे एकदम तबाह होइ जात है। अरे कैसे होइ गई हो? का बताई बहिनी, जैसे अब बेमरिया जब पछुआ लेबा त मनई वैसे रहे। अरे बहिनी, बीमारी के ना पूछा हो। हाँ, तो केहू हाँ, कुछ हो सकत है। डॉक्टर बताए है कि यहर वहर खूब चला, जतने चलबू ओतने तुम्हें फायदा करे। अब कहाँ जाई फालतू ठंडी में? वैसे फालतू घूमबो तो ना अच्छा लागत। आन मिल गऊ तोहरे घरा हम उबे रहन। हाँ। यही मा का छगड़िया का दुई ठी हम दे देतू अधिया उधिया पर। ऐसे लाग रही हम यहर वहर चराई तो नहीं पीछे कुछ रहित। ये नहीं पाले हन, इन्हीं के पीछे पहले ढनगा करी थी। कहूँ आना जाना सब चीज ही बंद बा, अपन एमे ठीक ठाक रही थी। लाई लिया बहुरानी, तू एक ठो, दू ठो हाँ, दे देती थी, जान लिया ठीक। कहाँ जात हो दीदी, बैठती हो? अब जान लिया कि दे दे तू ठीक रहत रे, सथा सथा हमहू लाग रही किंची बस कहाँ आई है खेते बारी ऐसे हमार कान काम हमको लबा कई रोज ले तिनची घूमबाई करे खेते बारी तो में। वहाँ तो वो कितना रोज बहरिया बिना काम दिन दुई दिन टहरा घूमत ये जान लिया दूसरन का फाटे लागत है। ऐसे अरे तबियत खराब के वजह तो हम छगड़ी वाली होइ गए हैं, झउआ भरे के राख नहीं बहिनी, बहुत बढ़िया बाटे, ये जान लिया बहुत बढ़िया बा। ये हम अपन चाहे दुख रहा, चाहे बीमार रहा, चले तो चोतना चाहिए बा, चाहे जैसे चलो। नहीं, बहुत बढ़िया बा। तोहार काम में ये जान लिया, कोई मारत ये जान लिया, हम सोचन कि हमहू लई जाब, तो ये जान लिया, एहरी वहरी, ये नहीं पीछे लाग रहा, दूसर के देख हम ना फाटे। अब लाई लिया और का बताई है। हम तीन चार ठौरे, दू ठो तुहन ले लिया, चराओ, और का हो। हाँ, चला, हमें तो कुछ करे के नाहीं ना, हम का बताई। हम तो एकदम कच्चा होइ गए हैं छगड़ी से। हाँ। नाहीं, बढ़िया बा, कच्चा नाहीं, बहुत बढ़िया बा। अरे, तुहे बढ़िया बा, तोरे कऊ जनी होबू, हम अकेला मनई बहिनी, घरे करी बहरे फूकी बारी। केस कयू जनी है? वही करत करत मर जाई थी यही ठंडी में। हम तो अकेले है। काहे बहिनी, तोहरे बिटिया पतोह बड़ी बड़ी ना है? कहाँ हमरे बिटिया पतोह है? जा बहिनी, जस तू कहे लागत हो, तू तो और बहिनी, केकर बिटिया रही, एक रोज माजत धोत रही, हम गए रहन तो। अरे, वो आए रही रिश्तेदार। अच्छा। रिश्तेदार हम तो जानी तोहरे ही रही। नाहीं, हमार ना रही ही। हमार ना रही। ए, अरे, कहाँ है तोहन? या आवत जा। हो, वही लकड़ी धरे है थोड़ी के ले चले आ। वो वही धरे है बटोर के। जा संझक सब जने इहाँ जा लिया पलान रहत है। ई ना कि कहूँ लकड़ी ईंधन बीन लाई। बेथुआ खोटे आए है। बेथुआ खोटे आए है दादा, हमार लकड़ी उकड़ी ना कि तिनची पाती वाती कहूँ बटोर अरे ले चला, तिनची दाल वाल बनाए खाए लियो। जरिया से मम्मी, मम्मी, मामा आए। मामा आए हैं? कौन मामा हुए? छोटका कि बड़का? बड़का मामा हुए? अच्छा, तो है ना घर के हो? चला, चला, चल थई। चलिए, हमारे भैया आएगा है। अरे, तू अनवा नकचान बात भैया, तोहरा उहे करिया भाई, हमार भैया नहीं आए हैं। अरे, तोहरा आ जाइए, अब नकचान की जान काल परसों आ जाए, हाँ? गुड़ खिचड़ी लेके आ जाए, जा बहिनी, पानी वानी छगड़िया आने काल आऊ बा। हाँ? छगड़िया आने काल आऊ। काल आयु। हाँ, ठीक बा, जाने रहू, हाँ? हाँ, जाने। चला, चला, चल। समय से आयु, नहीं तो हम मिलब उलब ना। हाँ, हाँ, हम आऊ समय। हाँ, जाने रहू। नहीं तो हमारे का।